कहो जिज्जी, कुछ लेके ना आई हाथ गई, खेत हम ले चल जा हरियरवा उपार के। अरे सरपत उचार के बना लिया जाए बोझवा, पहले हरियरवा उपारा दिया जाए, देखा कौनो देखत त नाई है। के देखे जिज्जी, चला वही कोनो ओर ये फटाफट उपार के लेके भाग चल जाए। हाँ ललकी, चली फटाफट यही कोनो उपार के भाग चल जाए लेके, नाही तो वही कोनो ओर ही कोनो देखत होई, तुरंते अइहैं। अरे जिज्जी, वही गजोधरा नदी गाड़ा, ओकर नटइये फाटे लागत हवे, रच के देखत है कोनो खेते ओते मेहरारू ते। अरे ललका, ओकर पतोहियो बहुत हरामी बा, बहुत बेकार बेकार गरियावत है। मना कहत मुँह देख मीत दे ओकर माई के। आवा ललका, फटाफट उबार लिया जाए, कोनो से केहू देखात नाई बाटे, नाही तो वही कोनो वही चिल्लाए लगे। हाँ जिज्जी, चला वही अमवा कोरी उचार लिया जाए। छाहा बाटे अमवा कोरी, सही रे। हाँ हाँ ललका, आओ फटाक से वारे चलते ये। के के हाथ गए हो हरियर खेतवा में, जल्दी निकरे, नाही तो वही गरियावे लागब हम। आए हो जिज्जी, लागत बाटे कौनो आए गए जानो, चला भाग चली, नाही तो वही बहुत झगड़ा हो जाए। अरे डरे मत ललकी, लागत वही गजोधरक पतोहिया, आओ चल देखी त काव करत है ने। अगर कुछ बोली तो आज इनकर बार दे के उपार लेके जाए। अरे जिज्जी, हमें बहुत डर लागत हो, बहुत हरामी बाटे, गरियावत बहुत फुअर फुअर गारी। अरे ललकी, ते टेंशन मत लगा, आज गरियाही तो इनकर मुँह देख मीत दिया जाए, दुई मिला हाथ के अगर अकेले हैं तो। आओ टेंशन मत, देखी पहले तो बहुत आज बोलत ही ना, आज इन्हें पीटे जाए। अरे जिज्जी, हम तो कहा झगड़ा मत करा, नाही तो वहाँ और बवाल हो जाए, घर आ जाइए इन्हन कुल मिले। इन्हन घरे के लड़कवन बहुत हरामी हैं, जानत नाई हो तू। अरे ललकी, ते अउती ना, डरे मत, अब्बे हम बतावत है इन्हें ना, कुछ करही ना, आओ ते खाली हमरे पीछे पीछे, ते डरे मत आओ। तोके से कहे सुने प्लाट डर ना का हो, रोज तू सही आई जाबू इहे ऊपर आई घर के, एक दाई कहे अपना सुनात तोही से का? नाही सुनात नाही। तोका नाही सुनात का मोटका, एक दाई कहे पे, हाँ? चोरी करबू ऊपर सीना जोरी करबू आई की, हैं? नाही सुनात नाही, काव करबू? अबे हम तुम्हें बताई दी काव करब हम। हाँ, हाँ, बताई दी काव करबू तू। उल्टा चोर कोतवाल के डांटे, हाँ? चोरी करो जाबू ऊपर समय डटबो करत हत गो। तोर से कितना मन बढ़ गया बाटे। हे देखा, गारी मत दो, इतने बलवंशी बा, नाहीं त हमसे बुरा के होए ना जानू, बताई देता है तो। नाहीं त काव कइ लेबू तू गारी देब, त काहे चोरी करत हत गो, ऊपर झगड़ा करे आई हुए? के झगड़ा करत रे, के झगड़ा करत हो, तहीं झगड़ा करे आई है। अब बताई तो क्या हम के झगड़ा करे आई बे? बतावा राड़ू के झगड़ा करे आई बे, बतावा, बतावा, अब तू बतावा, बहुत तू बोलत बाटू, तो का हमसे नाहीं बोलत बाटी ते? हाँ, बहुत तोरे मुँहे पटर पटर जबान चले लागू तोहार। अरे हे जीजी, छोड़ दे, हमें तो बहुत डर लागत बाटे, वहीं और झगड़े करबू और झगड़ा हो जानू, छोड़ दो, नहीं मारा मत जानू, चला भाग चली हमसे। अरे नाही ललकी, नाही बोलत रहत गई, ही को जे सरदम बोलत रहत, एकर जबान बहुत बढ़ गया मन कर, गरियावत हिन पुटर पुटर कैसन। तू सभी इतना मन बढ़ भाई बाटू, चोरी करता ऊपर सीने जोरी करता हाथ गऊ, मारत हाथ गऊ, हमें दुनो जनी। चला ठीक बाटे, मार लेत जा, तो ओका सही के भाई हम बतावत बाटे, हमरो घरे लड़के हैं, आदमी हैं, तू सभी दो जनी होई, हमें अकेले मारत हो। चला रुका, अबे तुम्हें बतावत है, हम मार लेत जा। अरे जवानी तोर तोहे मार खियावत और केहू ना, जवानी जवन पटर पटर ही तोर चलत जवानी है। हाँ, बड़ा छोट ते गच्चो चीन्हत ही, खाली पटर पटर गरियावत है। अरे जिज्जी, जाए दे तू ना, हमें बहुत डर लागत बाटे, वहाँ झूठे झगड़ा हो जानो, छोड़ दावा, चली हमसे, चली भाग चली घरे। अरे नाही ललका, इनका जबई तक हमसे छोड़ दे तबई तक के पुटर पुटर वही दिन आए गरियावत रहें, जैसी लागत इन्हें पूरा खेतवई है, दूसरे वाले ऊपर उपारत जब तब वो अपन पुजैती जमावत हैं। अरे जिज्जी, तू का झगड़ा करत हो, चला भाग चल जाए जानू, झूठे झगड़ा मत करा भाई, कौनो आ जाइए, वो एक दिक्कत होए। अरे नाही ललका, तू जानबू ना, इनका आज हमें बतावे दे, बहुत बड़ी है ना, इनका हम पूरा ठंडा कर देबे आज। अरे जाए रे तू जिज्जी, तू का झगड़ा करत हो झूठे। अरे नाही ललकी, ये बहुत पुजैतिन भई रहत हिन हरदम, जानत नाही है, ते आज के मारे ये सुधरू जाइए। तू सभी हमें अकेले पाए आत गो, मारत आत गो ना, मार ला तो ओकर से हम बताई बाद में, मार ले जा जितना मारे कोई तो ऐसे की। अरे अब पुजैबी न तई, हाँ, बहुत पुजैती बनत ही। ए जिज्जी, तू का हो, चल तू ना छोड़ दे, तुम जाए देखा आई हो, झूठे का मारत बाटे, झूठे विवाद होए वहाँ, जानत ना हो, चला हो, चली भाग चली। आय मोरी मैया हो मैया, केस मारत आत गो तू से हमरे मम्मी को? अरे हे जीजी, छोड़ दे तू ना, उनकर बेटउआ आग फूट दिए जानो, चला भाग चल जावा जानो। अब हैं उ जाए मनई लिया के और झगड़ा होए जानो, चला भाग चली, छोड़ दो नहीं। अरे नाही ललकी, बहुत पुजायमान भई जाती ना, देख मारे कहूँ पुजावती न बनी है। अरे जीजी, छोड़ दे तू ना, फुग्गिया आई जब देखा तो फूट दिए। छोड़ा ए, छोड़ा, हमरे मम्मी के छोड़ा। आओ माई और पुजौती बनबू। हाँ, चल मम्मी, तै घरे चल, चल, इन्हें से छोड़ दे जाने, चल भाग, चल घरे, तै झगड़ा करे आई हुए, चल घरे, इन्हें से रहे दे। अरे नाही ननका तई, जनबे ना, ऐसे ही आइन हरियरवा उपारे, ऊपर से हमें मरतउ आत गइन। चला तोका सही कबहीं हम बतावत है। अबहीं बोलबू तब मारब भुइयाँ एक तुम्हें जानू, चली जाओ मनइन के नाई। अरे जा दे जीजी जानू, चला भाग चल जा जानू। अबहीं और आदमी अहइँ, झगड़े होए, चला भाग चले मौसी घरे। तू सभी दूसरे काले में चोरू करबू, ऊपर सीना जोरी करत जात हू, हाँ? दूसरे काले में हरियर उपरबू और ऊपर सोई के मरबू करत जाबू, हाँ? अबहीं तोर जौन मुँह पटर पटर चलत बाटे, फिर पीटत जाबे। ये कुल मुँह तोर मरवावत है और कुछ ना। चल मम्मी, तै घरे चल, चल बहुत जल्दी, जाए दे, झगड़ा मत कर, चल। ऐसे ही है, जानत ना, झगड़ा करे के लगते ही है। चला जीजी, चला हमसे चली घरे जानू, जाए दो ना, छोड़ दे, झगड़ा मत कराओ, चला। चल अच्छा ललकी, तेन बहुत पुजाइती भई रहत हन, चल घरे। आवा जीजी, चल तू, चला। चल मम्मी, तहूँ चल घरे चल। हाँ, हाँ, चलत बाटे, ऐसे ही बहुत पुजाइतिन भई रहत हन हर जगह। अरे तहूँ चल घरे, सभी जानत ना है, झगड़ा करे बुदा आई नहात गए। अबहीं ज्यादा और पुजाइती बनबू तो आए और झोंटो उचार के मारब, जवन बहुत बड़ी उठा भई बाटे तू यहाँ। बहुत बड़ी अपने आप को था समझत हन गाँव के। चली जाओ मनई के नाई चाहत है, भाई बहुत तो बोलत हो। चल तू जीजी, तू झूठे बेमतलब झगड़ा करत हो। आवा जीजी, आवा जानू, चला। हाँ, हाँ, ललका, चला। का जानबू ना जीजी, ओकर झगड़ा करे के मनई बाटे, जानत ना हो, चला चल जाए हमसे। हाँ, ललकी सही कहत है, ओकर झगड़ा करे के मनई बाटे। जाए दे माई, का वो सुधरो जाइए। हाँ, ललकी सही कहत है, आज एक मारे वो सुधरो जाइए, अब कबो पे पे ना करे यहाँ के खेते में। तो मतलब के ना झगड़ा करत रही, अब ना करी कबो। हाँ, आज एक मारे सही हो गई हुई है वो। हाँ दीदी, सही कहत हो, अब कबो नहीं झगड़ा करे हैं। चला, चलिए हमसे। हाँ, हाँ, चल।